का हो बल्लम, का हाल है? सब बढ़िया है एकदम। आज मंगलवार के दिन, आज जौना एक ही लफड़ा होइ गया है। हाँ, हाँ। गा रहे जौना 8 मार्च के की बराते इलाहाबाद। अच्छा। तो हमार यार बहुत बड़ा बवाल ही होइ गे। हाँ। कि जौना शादी तो बहुत बढ़िया रही, लेकिन जौन मार भय ओहमा। अच्छा। हाँ, पहिले जौना दो तीन जने अल्कोहल में होइ गए रहेन। अच्छा, अच्छा। तो ओकरे बाद भैया जब दुआर पूजा लगा, हाँ। तो बीरा मरउअल भय। हाँ। तो एक जौना सारू पादरी लड़किया रहा हमरे सथवा, हाँ, हाँ। वो ढेला मार दे एक लड़की के, जौना मुंगड़ा फूट गए। हाँ, हाँ। तो भा बवाल, फिर भा मार, वही जौना केहू कहत ह गाना लगावा, ककरी भइल बा कमरिया लपक, केहू कहत ह लालीपाप लगावा, हाँ। केहू कहत ह ई ना चले जौना खेसारी लाल के लगावा जौना। केहू कहत ह गुड्डू रंगीला, वही जौन मार, जौन मार, डीजे उजे सब बंद। तो कैसे तू बचा यार फिर? अरे हम ई जान ला कि जौना एक रहा बगलिया, वही अरहरी खेत। हाँ। वहीं घुसुर के भैया हम लेट गए। अच्छा। हम कहे, "अब जान बची लाखों पाए, बारात सरात के अपने ऐसी तैसी।" हाँ। बल्लम पहिले जान बचे, वहीं भैया जौना लेट गए, मार माटी लाग गए, हम कहे, "कम कम जान तो बची रहे।" और का? तो करीब जब मामला शांत भा, करीब 4 बजे, तब उहे हम भाग निकले आराम बिगौनन किनाए। अच्छा। अरे, तो निकले के बाद फिर जौना, फिर देखे सब एकदम सिस्टम फिट होइ गया है, सवेरे विदाई लीन। हाँ। हम कहे, "मिलना उलना इतनी दूर आए, यही कम कम सारे के रिचार्जन भरे के पैसा मिले।" तो कौनो आपन ना देखे? देखे का यार, तीन लड़की देखी गई, लेकिन जौना एक ठे I love you बोल देहे है। मगर उ हमका जमी नाय। उ जौना एकदम लग्गा कि ना है, लंबी जौना। ये यार, दत्त यार, तबे बल्लम कहा था, जमते ना आया है। बतावा, लग्गा कि ना लड़की हियाँ ले आए देब हम। तो हमका सारे काम में पेड़े ओड़े सीढ़ी लगावे के जरूरते न पड़े, चढ़ के वही जौना आम तोड़ा, सीढ़ी खंभा पे लगाए के जौना बिजली जोड़ब। बतावा, यहीं बारे हम कहे डेराई गे भैया, हम कहे हम बियाह एका न करब। हाँ। हमरे जोड़े मेल के लड़की हेरा, हाँ। तब हम कैली। आ जौन अगुआ सारे यहाँ अगुआ जानते हैं, वो साहत हन कि बियाह केहू के होए ना। होए ना, वही जौना सुकुलपुर चौराहा से मुड़वाए देत हन जगेसरगंज कइती। और सब गाड़ी चली जात यहाँ पंपोस खिया। अरे राम। उनहु बेचारू जान ले हमार जोड़ीदार है, उनहु परेशान है, हमहू परेशान है। अब होए का, एमा सब दिक्कत चलती है, इहे सब है। और बाराती हम भाई बहुत शौकीन है, जहाँ मिलत पहुँची थी। नहीं, बारात में अच्छा नाश्ता उस्ता ले रहे हैं, बढ़िया कि ना? अरे नाश्ता तो भैया आजकल सब बढ़वा दीन है, जीरा राइस, फ्राइड राइस, हाँ। मंचूरियन कइ दीन है, जौन जौन चल गया है सिस्टम अब। हाँ, हाँ, हाँ। तो सब जौना ओका खावा जाता है, अब जौना पाव भाजी होइ गई, अब सब वही टूट पड़ता है, खाना के खाता है। अच्छा, वेटर ओटर के का व्यवस्था रही? वेटर जौना रहेन है, वेटर जौना कम कम 15 ठे वेटरो रहेन है। लेकिन अब सिस्टम बहुत खराब, बहुत फैशन चले लाग है। अब फैशन के जमाना है, फैशन न चले। ना है फैशन के तौर पे। देखे तेला मेहररुअन कितना पेंट करे रहा थी, सुबेरवा करिया लागत ही। वो सब जान ले जौना, ई आटा पिसान की ना एकदम चपकाए रहा थी। नाही, उ पेंट पे उ रहत जानता है, तरह तरह के आवे लाग है, केमिकल सब लगा लेत हिन, जैसे जनात हिन कि अब बस इन अप्सरा आइन, बदवा मुँहे दिनम जब देखा ना, हाँ, तो हाँ। जैसे खहुअट लागत हिन। उ बस उतनी देर के पूरा नजारे रहत, रात के नजारा अलग रहा, सवेरे देख लस पता लाग जौना उल्टी हो गया। करिया कुकुर की नाई टहरत में है। ये सब मामला सिस्टम है, रात में जना कितना जने चूतिया बना देत ही लोग। अउ का रात में पता चला ये सब आया विदेश से अंग्रेजन, अंग्रेज बन के आया। आ सवेरे देखा जौना है, जैसे लागत काला कुत्ता है ने सब। हम सब वही देखा नेचुरल चेहरा है। हाँ। जौना 12 से 24 घंटा, 48 घंटा दमदमात रहे ऐसे। एमा कौनो कमी ना आवे क्या? अगर न लग गया उनका ब्यूटी पार्लर। अरे तो भैया आजकल बस जैसे 2 दिन भर आइन घरे तुरंत उनका मेकअप उतरा, तीसरे दिन कहिए भैया चला बस लगी 2500 खर्चा आई। भाई चला कतो जौना पारुल ब्यूटी पार्लर में टहरत कतो मंदाकिनी में लई जाए हुआँ बेल्हा बरैली, तब जाए के उन संतुष्ट होइहें। शाहनवाज खियाँ। अउ का, वो सब आजकल के मेहरारू के सिस्टम अलग है। एक टाइम सवेरे मनइहें, बस शाम को उनका लियाए जा कतो बीटू। भेलारी होटल में, तो कतो हुआँ मकंदूगंज बैठा लई चल के, कम कम तहा चूस लेइहें पैसा, चाउमीन, ओकरे बाद कहिहें पनीर टिक्का के आगे, रोल के आगे हमारा कौनो सवाल ना आया है। अरे यार, बड़ी यही सब अच्छा चलता है। ऑनलाइनो जब सोवत हा खटिया, तुरंते कहिहैं कि ले पहले जोमेटो से ऑनलाइन पिज्जा मंगावा, जौन है खाना भियान, पता चले सास ससुर बेचारे भूखे मरत हैं। हाँ, इनके सब सास ससुर के मुँह जूठे रही लागत है। जूठे को उनका एक कप चाय दे वाला केउ ना है। आजकल के मेहरारून सिस्टम ही है। आय। बस कहावत ना है, उनके चमक धमक उहे रहत, काम ना करतीन, वो सब रहत एकदम जौन है। हाँ। आहदी। आहदी। अब आहदी मारे गांड के पीरा, ये हाल है, जे आहदी है, वो कहाँ आगे बढ़िहैं भाई? कहूँ बढ़ ही नहीं सकते। बिल्कुल कौनो बातें ना है, ये सब बात चलती है संसार में, जानते हैं। और उ जौन है, तो मतलब बारात के पूरा नजारा देख्या है। अरे परेशान होइ गया, रहरी जयमाल पे भाई, जयमालो से पहले होइ गया रहा कि जयमाल बाद? अरे दुआर पूजे बीरा मरउगल में भय बवाल। अब ओहमा केउ गोला खाए अहा, केउ जौन आप ठंडा गरम लइ लीन अहा। हाँ, हाँ, हाँ। जहाँ उ अल्कोहल नचाए धइक तो फिर ओहमा कहाँ समझ में आवत है। सही है, फिर चले लागे। फूल के जगह ईंटे पाथर उठाए लेत है। हाँ, हाँ। ये सब बवाल भा है। चली यार, फिर जौन है ना, हाँ, चला आवा फिर। चला जाए, फिर जौन तहाँ फिर मुलाकात होए बल्लम भाई। चलते आज मंगलवार है, हाँ। पूजा पाठ होए आज हनुमान जी के दिना। चला बोल दे जय श्री राम। जय श्री राम सब दोस्तों भाइयों को, जय श्री राम। ऑडियंस के बोल द्या बहुत। लाइक, शेयर, कमेंट और ये सब करे ना भूलें सब भैया लोग। जय श्री राम। जय श्री राम।